तोरे किए के एक नियम अब बहुत खराब है जीजा। काव? यार, गए लैट्रिन में ना तो पता ना के बम फोड़त रहन यार। दीदी हो। का बा? लागत है खेतों में लील गाय आइ गए रहन आज। तो का भा, आइ गए रहन? मटरिये सब चर ले हैं। हे भगवान, 4 दिन होइ गए हमका गए, अब का होए? का होए का? का बात तू भाई बहन हियाँ पिचाल करे में जुटा है सुबेरे सुबेरे? पिचाल ना करते खेतवा में। का भा खेतवा में? सुना तो। देखत नाहीं ना, कुल चर ले हैं। अबे सारे नहीं के, तोका ई मटर देखात है कि चना आटे? ई चना आटे? तो का भाई? अच्छा, फिर हमें ना समझ पाई। लेकिन यार, आए हैं हम, लेकिन हमका ई डाउट होता है कि यार, ई लील गाहे के पैरा कि यार तोरे दीदी के पैरा। लगा लील गाय में और हमें फर्क ना बाटे, ओकर खुर होत हमार पैर है। हाँ, यो सही कहा। यो सही कहा, लागत तोका देखाबो ना करत। का नहीं देखात, घूम के आए यहाँ 4 दिन से ज्यादा, बरबरा जिन। नइहरन गए रहे, कतो गए ना रहे, ठीक बा? बहनी के बियाह रहा। अरे बहनी के बियाह रहा तो 5 दिन नहीं लागत, एक दिन बारात आवत जौन दिन, वही दिन जाए के चाही, लौट के आवे के चाही। आ फोन क्या? का बा फोन क्या? घूम के आया है, रुआब झारे बैठी है। ज्यादा बोले जिन ना, ठिकाए ना, यो जान ले। ये सीख के आया, ठिकाए ना। यार, तू सब लड़त है, हमार कान पिराए लाग यार। तो कनवा धाई दे होते। चुप रहा यार, तोरे किए के एक नियम अब बहुत खराब है जीजा। काव? यार, गए लैट्रिन में ना तो पता ना के बम फोड़त रहन यार। अरे यार, गैस या तो है निकलत रही, बम नहीं फूटत रहन। तो यार जीजा, हमरन गैस निकरी, हम ना जान पाए। काल बाटी चोखा खाए रहा ना? खाए तो रहे। हाँ, तो हमें जवाइन ज्यादा मिली रहत। तो उसी का मतलब है? जवाइन जौन आप पेटे के साफ रखत है। अच्छा, तबे त कही आज हमार रजइया कहाँ इतनी गरम है। एकदम पगलाई गया है का, ई हमका लाग। चला। का खुर्चई क्या है कि देखाए ना परी है घरे के। बस चटनी न खाए खोए लबर लबर बस। दिन भर में पाँच दाँव चटनी चावल, चटनी चावल। हियाँ का करत बाटे? तोहका देखात ना, ना का करत ही? देखात तो है ये बा, का आन्हर है का? हम ओका तो नहीं कहत ही आन्हर ये। आज हम घूमे जाए मन कहत बा। हाँ तो जातू ना, घूमतू ना, इतना दिन से छुछुआ के आया, अबे कम आया है। एक बात बता दे, छुछुआ के नाम जिन ले है। हाँ तो फिर घूमे के तो नाम ले सकी थे। घूमे के नाम ले, हमका लिया चला बस, मगर यो जान ले, गाड़ी हमें चलाए के लाई चलब। अच्छा, मतलब जावा जाए कार में, अब आवा जाए कल के अखबार में। तोका हम लड़ा देब कतो ना। कौन भरोसा, साइकिल ढंग से चलाई नहीं पवैया। हम सोचे रहे, हम थक गए ही एकदम, चलब कोनो होटल में खाना वाना खाब, सामान वामान खरीदब। अरे, होटले के मुँह देखे है? और का देखे तो ये इबने तोका लिया तो चलता ही हम। हाँ, लिया चलती है तू। पैसो तू दे दे बस। पैसवा हुआँ कमाई धरे ही ना हम। 4 दिन से का करे हा? 4 दिन से ही खेतवा मुने रहे, खजाना हुए खोदत रहे ही। तुमका बोली ना बोला करा, बता देते ही, हमार सामानो सब जोन खरीदे रहे, सब खतम होइ गए बा। आए ओका घोर के पी लेथू का? घोर के पिए वाला सामान है जोन पी लेब? हमका का पता कौन सामान खतम बा तो है। लिपस्टिक उपिस्टिक खतम भई बा। हाँ, लिपस्टिक खतम बा यार, लैला कज्जी उहे लगा लेगा। ज्यादा मत दिमाग खराब ना करे, बस बता देते ही। नहीं का करबू? का करब कई के? कहा दे तनिक लिया चला तो सुनात ना बा इनका। हमरे भैया हरे आए बाटे, लिया चलबे कि हम चली जाई उनके साथ ही। अच्छा, भैया हरे आए हैं तो भैया के साथे जा घूमा है। जा, जा, कौनो बात ना, जा निकला। रहा तोका हम बताई थे, आया तोका दे देब, खाना खाए ले है। हाँ, खाए बरे तो उबे करब, दे दू खा ले। दिमाग खराब आ घर की चैनिस, का करी हम, कुछ समझ नहीं आवत है हमरे। का बा के तका तो उदास बाटे? का करी उदास ना रही तो, सुबेरे सुबेरे किचाहिन करे लागत हूँ, झगड़ा करत हूँ, का करी बतावा? का हम झगड़ा करी थे? झगड़ा के बात इन छोड़ा, सबसे ज्यादा जौना हमका तकलीफे बात क्या है, जौने पानी में हम जहर मिलाए के पिए के सोचत रहे, ओका तू पी गऊ। मिलाए ना रहे, हाँ? नाही, अबे मिलाए ना रहे, अबे ट्राई करे के सोचत रहे हे। ए भगवान, हम तो सोचे मिला दे बाटा, तो माँ का हो तबहीं। मर जा तू, और का हो? सही कहा यार तू। तू तू हमार भाई है कि दुश्मन है? हाँ? आए यही भाई, अगर जहरवा मिले होत पी लेतू तो मर जातू और का हो? अरे यार, इतना लंठ नाय ना हमहूँ। अबे एक चेक करत रहे कि कैसे का मिलावा जात है एमा। नून मिलावा जात है ना? यार जीजा, नून तो खाना मिलाए जात है यार। अच्छा हाँ यार, ओकर तो रोज सब खात हैं। और का? महा पागल बाटे नहीं। अच्छा चला घूमे। तू पागल, तोहार खानदान पागल। ए जीजा, खानदान पे ना जाए, बता देत ही। बहुत मिर्चा लागत है। मिर्चा ना, इन्हें खानदान में तो हमहूँ ही। हाँ, तो वैसे तू आ का हुआ, तू ठीक आ का? तू चलबे कि नहीं घूमे, का हमका बताई दिया। हम कतौ न जाब। कैसे ना जाबे? ना जाब भाई। ये तो जैसे छठियाई गया 80 साल के बुढ़वा। तोहार दिमाग खराब है का? तोका हम बुढ़वा लागत ही? क्या तो ऐसे छठियाते है तू? छठियात नहीं, अबहीं तो तोका सपोज करती अपने दीदी के घरे आया है। नहीं तो का करते? अबहीं बताई का करे के है। तू चला फिर उठा हियाँ से। कतौ ना जाब, तोका से जाए का, तू निकल गया, बस दिमाग ज्यादा हमार सनकावा। दिन में छुछुआ कह दिया बस, एक पैसा काम धाम ना रहे। खानो ना बनाबा, हम सोचे होटले में खाब। हाँ तो भैया, अरे जय राम जी की, हमरे सूरज ब्लॉग कॉमेडी में आप सबके स्वागत है। भैया, आज हम एक वीडियो शूट करे ही कि जौन आप सब देखेन होइहें, अगर वीडियो में भैया कोनो गलती भय हो तो माफ़ करी। भैया, ये वीडियो में बहुत ज़्यादा तैयारी ना कीन गया रहन, बस ऐसे तत्काल बनाए दीन गया है, लेकिन जौन भी बना है आप सब जरूर बताइए कैसे लागे। बाय।